का रे बेटउवा, कब तक ई धुआं वाला तपता तपाए तपाए मारत है, अँखिया वँखिया खराब कइ दियत है हमार। अरे बाबू, उहै तो हमहू सोचत हई, पता न कहिया ई हमरे सबका गरीबी खतम होए और हमरे सब मनई हुअब। दुनिया घरे हीटर लाग बा, ई बुढ़िया तो कबो हीटर फीटर लगवावतिन नाहीं ना कि हीटर में बैठ के तापा जाए। बोले ना बुढ़ऊ, सारी जिंदगी बिताई दिहा, अब बुढ़ाई में चला यहाँ हीटर लगवावे। बाबू, ए बाबू। का हुआ भैया? बाबू, ई घर का गरीबी हमरे सबसे दिया खिनाए जात बा। एक बार अब हम जात ही बम्बई कमाए। चला जाई बम्बई, कुछ पैसा वैसा कमाई तो वही लागे भेजी तो घर वर बनाई अपनौ और खान पियन सही हुए। हाँ भैया, सही कहत हया। देखत हई सबके घरे बिजली वाला हीटर लाग गवा बा, अब अपने इहे तपता बारत, इहे धुआं सुआं से तोहरे सबके आँखी वाँखी सब खराब होइ जाती बा। हाँ रे भैया, सही कहत है। भैया, यहाँ मनहू खेती बारी में कई के ही परेशान होइ जात हैं, बहुत परेशानी बा दादा। अब हम चला जात ही बम्बई, तबे अपने घर के परेशानी दूर हुए। हाँ बेटवा, सही कहत हा, जबले बहिरियाबा ना केहू जने बहिरे, तबले घरे दुआरे की स्थिति कहाँ सुधरे वाली बा। तो ठीक बा बाबू, अब जात ही हम बम्बई कमाब, कमाए कमाए पठाउब, अपन घर दुआर बनावत जाए, अब अच्छे से खात पियत जाए। ठीक बा भैया, जा फिर। बाबा, हमहू जात हई इनके साथे बम्बई। तू का करे जाती है दुलहिन बम्बई फम्बई? हुआँ जाबू, जवन हमार बेटउवा कमाई चार पैसा, उहो तू बटोरे बैठी रहबू। अरे नाही बाबा, हम रहब तो टाइम टाइम पे खाना वाना बना के दिया करब, तब अपन ये समय से ड्यूटी जावा करिहैं, आ ड्यूटिया करिहैं समय से, तबे तो पैसा भेजिहैं हियाँ। हाँ बाबू, सही तो कहत बा छोटकी, अगर खाना वाना बना के दे तो बढ़िया ड्यूटी कइ ले भैया हमार। अच्छा, अच्छा। हाँ, जाए दिया बाबू, जाए दिया, जाए दिया, जाए दोनों जनी। ठीक बा बाबू, फिर जात हई, प्रणाम अम्मा, प्रणाम। प्रणाम सासू जी, प्रणाम बाबूजी। जा भैया जा, अच्छे से रहा दोनों जनी। जा भैया जा, कमा, हम घर दुआर संभारब, टेंशन ना लिहा। अब भैया पहुँच जाए, फोन कइ दिहा। हाँ दादा, ठीक बा। चल रे मटकी, चल खाना वाना बनाओ, अपन सब खाए पी के सोवा जाए। यही ठंडी में हरदम 24 घंटा तपते तापत रहा जा सब जनी। हाँ चला दुलहिन, चला बनावा कुछ चटकुआ रे खाई, बड़ी जोर जाड़ा हुअत बाटे, भवानी पराई जाए। का बनाई बुढ़ऊ चटकुआ रे, ना त दाल बा, ना त सब्जी बा, आलू त हइये नाई ना, का सब्जी कही? आलू ये नाई ना? अरे दुलहिन, धनिया मिर्चा बाय कि नाई ना? वही लहसुनवा मिर्चा चटनिया पीसी दिया तू। हाँ मोटकी, चल मोट मोट रोटी पुआ और धनिया मिर्चा लहसुन का चटनी बढ़िया पीसी दे, वही लाए चल खाए लिया जाए सब जने। चला ठीक बा अम्मा, चला फिर बनाए दी है। आ जा तू दुलहिन बनाए लऊ तू रोटिया गरमाई गरम, और चटनिया पीसी लऊ तू, यही तपतवा के लगा खाए लिया जात हमहू बूढ़ा। का बूढ़ा? नमक रोटी खाएंगे, जिंदगी संग ही बिताएंगे, ठीक है? ई बुढ़वा तो और सठियाई जात है बुढ़ौती में। जा रे मोटकी, बनाए के लइके आव, दे जल्दी बुढ़वा का रोटी वोटी। हाँ अम्मा, जात है। ई तपतवा छोड़ के उठाइन का ना मन कहत भवानी पराई जाए। ए, का जानी केतना जाड़ा होई जात बा, फूक देहे बा, बर जात बा देहे वही है। आनंद आइगा नून रोटी खाए के। बुढ़ऊ नाही तो आनंद आइगा, जिंदगी भी है नून रोटी खाए के मिले। अरे दुलहिन, नून रोटी मिल जाती बा, इहे जान लिया बहुत बा। केतना जने त नून रोटी नाई नसीब हुअत बा। अरे बुढ़ऊ, जिंदगी का जानी का करत रहे, नीक के कमान धमान होता त आज हमरे सबका ई दिन न देखे परत। अरे पतोहिया, टेंशन ना ले, अब हमार छोटका बेटउवा गा बा कमाए, अब पैसा वैसा भेजे तो सब दुख दूर होइ जाए। हाँ, सब्जी दाल काटियो फिर। बुढ़ऊ नाही तो तोहरे कमाए तो धुआं फूट रहा, कुछ तो कमाए पाए हइये नहीं। अब हमार छोटका बेटवा उहे गा बा, उहे कमाए, उहे कमाए कमाए दे, तब घर का स्थिति सही होए। अरे बूढ़ा, हमका कवन बुढ़ौती में फिकिर परी बा? हमका भैया कुछ मिल जाए, चाहे नून रोटी मिल जाए, चाहे साग भात मिल जाए, बस हुरा हुर खाए ली, पेट भरे से मतलब बा बस। हाँ बुढ़ऊ, पूरी जिंदगी इहे कई के त बनाई लिहे यहाँ कुल। अब बोले ना बस बुढ़ऊ। हाँ बुढ़ऊ, खाबा हइये खा, उहे इतना बड़ा पेटवे त बा तोहरे, और कुछ थोड़ो बा जिंदगी में, खाली उहे पेट देखे है। हाँ, कुछ कमाई धमाई ना है कि कुछ कमाई धमाई के बनाई लिहे हुआ, बनाई लिहे होते तो आज लड़के बच्चे झंखते ना। बुढ़ऊ नाही तो जिंदगी उहे जीभी का सवाद, पेटे का सवाद देखे है। हे बुढ़ऊ, खाए पी लिहे हुआ तब जा, जा देखा परवर अबहीं निरावे के बा। आलू मारे कुल्ले घासी होई के बा, आलू गोड़े लायक भई बा, कहिया का करबा? अच्छा जात हई बूढ़ा, जात हई, गोड़ि आउब, बोला ना। अरे बुढ़ऊ, खाए लिहा, पनिया ना पीबा? पी लिया तबई जा। अरे नाही बूढ़ा, पानी वानी ना पियब यही ठंडी में, यही ठंडी में पानी पी लियब तो पेट में हमरे खड़बड़ी मची जाए। रह दिया, हम जात हई ऐसे। जा बुढ़ऊ जा, जांगर नाई न बुढ़वा के, मुला ऐसे चलत है जैसे हिलाई देई है एकदम से। अरे हे मोटकी, दादा गए खेते, हमहू जात हई। जाई अलुइया लइया तिनची गोड़वाई ली, तब वही लागे आई। और घरा तिनची ध्यान से देखे जाई। महल ना बनवाई देहे हमार, घरा देखियो, घरा देखियो। जब बहिरे निकलत है तब तू इहे कहत है, घरा देखियो। का घर में मोती जड़ाई देहे है? तिनची नीक के घर दुआर बनवाई ले होते तब औरे कहते। अरे यार, बन जाए, काहे हरदम भड़की रहत? ये तो जिंदगी कहत चला आवत है दहिजरू पुताऊ। आई जा रह जाए, हमार दू ठो छगाड़ी मारती हैं खाए बिना। लाई जाई चराई लाई कौनो वारे। छिन्नी गाड़ू, जिंदगी भी है खेती बाड़ी कइके हमहू के भूजी डावा, अपनो यही में झुराई जा। छटकनू चला गए बम्बई अपने मेहरारू के लइके, अब बढ़िया नीक नीक खवावत है, नीक नीक पहिरावत है। आ तू दहिजरू पुताऊ हमका नून रोटी खवाए खवाए मार डारत है। साल भर से यही एक धोती पहिरत है। अरे मटका, काहे परेशान है? भैया हमार गा बा कमाए, अबे पैसा वैसा भेजे एह महीनवा मा, त वही लागे तुहू अपन लई लिहू पहिरी ओढ़ी। अबे हमहू कमाए चला जाब त घरा दुआरवा के संभारे, खेतिया बरिया के देखे? छटकनू कमाए गए है, छटकनू वही तो कमाए गए है, अपने मेहरारू के नीक नीक पहिरावत है, यहाँ वहाँ घुमावत है। आ तू छिन्नी गाड़ू जिंदगी में कभो सोचे है कि हम कहूँ घुमाई टहराई दिया? मटकाव नहीं कि अब ज्यादा ना बोलियो, बड़ा तू नैहरे से कुल लइके आए रहू का, पहिरत ओढ़तिया है जवन। हरदम ही मोटकी हमार दिमाग खराब कइके धई दियत है। चुपाई मार के जाए के जौन करे के होए करा मटकाव। जाई चला जाई यहीं से ना, ये मोटकी ऐसे हमार दिमाग खराब किहे रहे। ओ छिन्नी गाड़ू नाही तो जिंदगी में अपना नून रोटी खाया है, वैसे हमहू जिंदगी बिहान नून रोटी खवावे चाहत है। बात तोहार करे झपर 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 झपर, कमर तोहार करे लपर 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 लपर। हाँ, बात तोहार करे झपर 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 झपर, कमर तोहार करे लपर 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 लपर। होई त वठवा अजूबा भइल, होई त वठवा अजूबा भइल, कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल। वाह रे बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ सठियाई गए बुढ़ौती में। कि नींबू खरबूजा भइल, आय हाय, कि नींबू खरबूजा भइल। अरे बुढ़ऊ, कुछ त शरम करा, बेटवा पतोह नाती वाला होई गया, अबही तोहरे रंगबाजी नहीं आवत बा। अरे बूढ़ा, चार दिन का जिंदगी बा, का तू सोचत यहाँ टेंशन लइके मरी जाई? खुश रहे के चाही जिंदगी में। अच्छा सुना बुढ़ऊ, बेटउआ का फोन आई रहा। अच्छा अच्छा, का भा, का कहत रहे हैं? अरे एक महीना होई गवा बेटउआ गए ना, त उहे तनख्वाह वनख्वाह मिली बा, त उहे भेजे हैं खतवा पे बड़के बेटउआ के। अच्छा अच्छा। हाँ, त कहिन ही कि अपन कहि दिहू, जइहे भैया निकरवाई लइहे पैसवा, अब अपन घर वारा बनवावे शुरू करा। ठीक बा, कहाँ बा बनवरिया? कहि दी जाए अपन पैसा निकाली लावे। बलुइया सलुइया त हइये बाटे जौन गिरवाई रही, और मरंगिया वहीं धरी बा। ईटा ऊटा काट टाली जाए गिरवाई दिए और शुरू करवाई दिया जाए घर बनाई का। और का, कम से कम अपने जीते जी के दहरन के घर दुआर त बनवाई दिया जाए। बनवारी, ए बनवारी बेटवा। का दादा? ए भैया, तोहार भैया पैसा भेजे बाटे, तोहरे खाता प आई बा 19,500। अच्छा अच्छा। हाँ त भैया, जा पैसा निकाल लावा, वो अपन ईटा उटा तिनची गिरवाई लिया जाए और घर वारा शुरू करवाई दी बनाई का। ठीक बा दादा, जात है फिर निकलवाई लावा। अच्छा हे, सुनत है हो? का वा मटका, अब तोहार का पछरी गई? अरे हम कहेन छटकनू पैसा वैसा भेजे हैं, जात हा पैसा निकलवावे, तो वैसे हमरे ताई लिपिस्टिक लिहे आया, हमरे लिपिस्टिक ना आई ना, ढेर दिन से चुकी रही, बोला पैसा ना रहत का कही, और कुछ साग सब्जी लिहे आया, संझा के जौने साग वाग बनाई, मन कहे दलियो लिहे आया 2-4 किलो। पैसा आवा ना कि अनके मटकाऊ के खर्चा बढ़ गए। कुछ ना मटकाऊ, जौन बनावत खाती है, उहे बनाई खाई। सब्जी फब्जी दाल फाल कुछ ना लइके आओ। का कहे? ना लइके आउबा? ना लइके आउबा तो हम खाना ही ना बनाउब। हाँ, अगर लिपिस्टिक हमारी ताई ना लइके आया तब। हाँ, लिपिस्टिक और दाल, सब्जी ना लइके आउबा तो कुछ बने ना आज। अरे जा भैया, लाई दिहा वही मा से लाई के दई दिहा मटकी जवन जवन कहती ब्याय। अच्छा ठीक बा दादा, जात है। चली भैया, हमार भाई पैसा वैसा पठाई दिहिस। अब चली पैसा निकलवाई लाई, हमारा घर दुआर बनी जाए। अब हमरे घरे खाए पिए के आटे लागे, हमार भाई कमाए लागे। बीती जइहैं रतिया बिहान होई जाई, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाई, धीरे धीरे पिंजरा। अरे राम राम हो बनवारी भैया। राम राम पांड़े, राम राम। अरे भैया, कहाँ जात हमारी हूँ? अरे भैया, का बताई, हमार उहै छटका भैवा गवा बम्बई, और पैसा वैसा भेजे बा कुछ खाता मा, जात हई उहै निकारे। निकारे? जा मर्दे, तुहू पगलाए गया का? आखिर पैसवा निकाल के करबा का? पैसवा निकाल लेबा, खर्चे तो होई जाए। अरे नाही पांड़े भाई, बस घर दुआर देखते यहाँ हमार कुल गिरा परा बा, तो बाबू हमार कहिन कि जा लाया बा पैसवा निकाल के घरा वारा बनवाए लिया जाए, यही ताई जात हई लावे। तो 19,000 हमार भैया पठाए रहा, अब जाई निकरवाई लाई। 19,000? हाँ भाई, 20,000 पगार बा के, वहमा से 19,000 भेजे बाय। जा भाई, पागल हया का? आजकल 20,000 का नौकरी शहर में के करत बा? हमरे तीन भाई हैं बम्बई में, तीनों 50,000 पावत है। हर महीना 1.5 लाख रुपया हमरे घरे आइ जात है। अब हमें देखत हा, घरे रहित ही और तीनों जने कमाए कमाए पठवत है और कुल पैसा अपने बैंक में जमा कइके एकदम मजबूत होइ जात है। देखत हा, हमहू के देखत है, कहियो खेती बारी में टहल करत, बढ़िया ठाट लगाए घूमित ही। और वह पैसा कुल खर्च कइके देखत हा, प्रधानी लड़ गयन, जीत गयन प्रधानी। अब पूरा हमार जान लिया दसवा अंगुरी घियम बाय। अच्छा, और का भैया, आज के जमाना में केहू केहू के बारे में सोचत नाई ना। आजकल केहू केहू के भला नाई चाहत बा। अच्छा, ई बतावा भैया, तोहार भैया हुआँ गा बा, कौनो पता बा कि उ 20,000 कमात है? आधे पैसवा उ हियाँ दियत बा, आधे पैसवा उधारत बा बहरिया। अच्छा, ई बतावा, मेहरारू ओहरारू त नाई लइके गवा बा? हाँ भैया, हाँ, मेहरारू त लइके गवा बा। तब राजू बस, कुल पैसवा उहे मेहरारू त मारी लियत बा। हाँ। जानत हा भैया, वही आधा पैसवा तोहरे सबका दियत है, अब आधा पैसवा हुआँ कुल अपन घर वर बनवावत है। अच्छा। जानत है भैया, जवन घर तू हियाँ बनवाए रहबा, वहमा जब वो अइहैं, त हिस्सवा त लियबे करिहैं। हाँ, हाँ, लेइहैं त है। लेकिन जवन हुआँ में बनवाए रहिहैं, वहमा तुहे हिस्सा देइहैं? नाही भैया, ना देइहैं। अब समझ गएन हम तोहार बात। हाँ, इहे तो कब्बे से हम तुहे समझावे चाहत हई। चला, अब हमहू पैसा ना निकारब, अब पैसा कुल ही अपने बैंक में बटुअरब, अपने खाता पर। अच्छा भैया, चलत हई, राम राम। राम राम भैया, राम राम। बहुत नीक सलाह दिहा, हमार आँख तू खोल दिहा जान। बतावा ले, अब्बे तो हम सब चौपट कई दीत। बतावा, वह सरऊ गा है कमाए, आधा पैसा दियत है, आधा पैसा गपत कई लियत है। अपने मेहरारू कहे में चलत है। जब वह ससुरो अपने मेहरी कहे में चलत है, तो हमहू अब चलत है अपने मेहरारू से समझ बूझ के काम करा। अच्छा, ई बतावा, हियाँ सरियवा का करे लइके आहे हमका? सुना हे मालकिन, पैसा निकारे जात रहन, मुला अब ना निकारब। ऊ काहे? अरे जानत हयू, जात रहन पैसवा निकलवावे त पांड़े मिला रहे, कहत रहे कि का तू सोचत हा जतना पैसवा तोहार भयवा लगावत बा हियाँ, वतना कमात है? नाही, कुल त ना भेजत होइहैं। उहई तौ। हाँ, अबहीं त पॉइंट पकड़े मटकी। बतावा, कहत बाटे पांड़े कि 50,000 उ कमात है और तोहरे सबका खाली 19,000 दियत हर महीना। अरे मोरी मैया रे, बतावा, एकरे माने कुल पैसवा लुकुवाई लुकुवाई धई लियत है। मतलब हुआँ उ गोटी खेलत बा, गोटी हमरे साथे। ओकर मेहरारू ना लइ जाए के बम्बई अंदर ही अंदर पूड़ी पोवत बा, पूड़ी, समझेउ कि नाय? वन्हन आपन बनावत है, बनावत। बस खाली अपने सबका लेमन जूस चटाए दियत है। हाँ, हाँ, सही कहत है। हमार कहे के मतलब, चल माई दादा का अपने मिलाए लिया जाए और सारा पैसा अपने खाता में जमा कर लिया जाए। हाँ, खाता में से एक्को पैसा ना निकले। अब ओकरे बाद जवन कुछ हुए, सब बिके सिके, सब पैसा जमा करवाए के सब अपने खाता में सब डारा। हाँ, सही कहत हा। वही सब जने चालाकी करत हैं, त अपने सब चालाकी करा जाए, ना अपने दोनों जने बिलाए जावा जाए, और वही दुई जने त बनी जाई हैं। तब का रे मटकी, बतावा, एतना चाली चले हैं दोनों जने अपने सबके साथ। त खड़ा का वहा, जाते ना अम्मा बाबू के मिलावा। अबे, अबे मटकी, तहूँ आव, तहूँ आव। बतावा, मैं सरऊ हुआँ बनवइहैं, बम्बई में खोली बनवइहैं, त हम हियाँ न बनवाउब? ए दादा, हे दादा। का बा बेटवा, का बा? हे बाबू, कहत हई ना, ईंटा ना गिरे। आय? काहे ना गिरे? कैसे ना गिरे बाबू? ना गिरे त ना गिरे, बस। काहे का रे बेटवा? दादा, कुछ हमें बात सुने हई, जाने। कवन बात? ए दादा, छोटका पूरी पेमेंट नाई दियत बा अपने सबका। हाँ दादा, उनका तनख्वाह 50,000 बा, और 50,000 में से 19,000 दियत है अपने सबका, बाकी उनका मेहरारू कुल चोराए चोराए धरत बा। के कहिस तहीं से? के कहिस के नाय कहिस, ओका कुल छोड़ा दादा, खाली इतना जान लिया कि हमरे साथे धोखा करत है बस। यह जान लिया दादा, 30,000 पूरा पूरा मार लियत है, 19,000 दियत है और 1,500 वहू मा से मारी लियत है। बतावा, तू ही बतावा दादा, 19,000 रुपया में हमका दियत है, तो हम खेतिया बरिया नाय संभारत हई, घर दुआरवा नाय देखत हई? हाँ भैया, हाँ, देखत तो हइये हया। बतावा दादा, वह पैसवा चोराए चोराए हुआँ बनवावत हैं, अपनी ताईं खोली खरीदत हैं, पैसा बटोरत हैं, त हियाँ हमरे सब न बनाई अपनी ताईं? नाही नाही भैया, जरूर बनावा। हाँ दादा, इहै हमरो सब कहत हई, जेतना पैसा आवे खाता मा, सब दबाई के धरा, एक पैसा न खर्चा करी। हाँ बेटवा, सही कह्या, उ ससुर हुआँ बनवावत बा, त तू हियाँ अपनी ताईं बनवावा। आ सुना भैया, हमार वाली सुना, सुना भैया, हमरा वाली सुना। खेती बारी में जेतना गल्ला सल्ला निकरत बा, वकई पैसा जवन हुए, वहू के तू अपने खाता में धरा। हाँ बाबू, एकदम सही कहा। बुढ़ऊ हमार समझ गए। देखे झिनकू के बप्पा। अपने माई से पूछ लिया भैया, तोहार माई बड़ी दुष्टी बा, जल्दी मानत ही नाय कौनो बा। का वाय, का वा हुअत बाय? अरे दादा, तू टेंशन काहे लियत हा? हम अम्मा से पूछ लियत हई ना। हाँ हाँ, पूछ ले, तुहार महतरिया तो कुछ कुल करावत है। मारा बुढ़ऊ, अब तोहार कपरवे फूटी जाए, है नहीं तब का वा हम करावत हई? अरे मारी माई रे, ई बुढ़िया हरदम हमरे पछावे खड़ी रहत है। ससुरऊ तबे तो अपन मेहरी लइके गए, बाबू लइके जात हई। मनहू आए रही गोड़ धई के कहत यहाँ, बाबा हम जात हई। बतावा ससुरऊ अच्छा नियम लगाए दिहिन, 50,000 कमात हैं तो 19,000 दियत हैं। हियाँ बड़का बेटवा हमार खेती में करत करत मरी जात बा, अब हुआँ कुल कपटी कपटी धई लियत हैं। तबे त नानी लिपिस्टिक लगाए के बड़े भाव में निकरिन, बाबा हम जात हई। बतावा, हमरे सब हियाँ नून रोटी खाई और ससुरऊ में 30,000 रुपया चंपत कइके बैठा रहे। अरे बतिया का बाटे, कुछ हमहू के बतावत जाबा? कुछ नाय माई, बात ई बा कि उ गा बा बम्बई कमाए, वका 50,000 पेमेंट बा और 50,000 मा से खाली 19,000 दियत बा अपने सबका, बाकी सारा पैसा वका मेहरारू गपत कइके बैठ जाती। अच्छा, के बताइस ई तोहका कि उ 50,000 कमा? कहूँ हम पता पाए होए माई, लेकिन हम पता पाए हई। अच्छा, हम तो कही थी हमार बेटउआ तोहे सबके अगवा कटैया काट के धई दे, तबो न तू सब मनबा। हमसे तो कहत रहा अम्मा हम 20,000 कमाई थी, और तू सब कहत रहा 50,000 पावत है। अरे माई, त मनती काहे नाय? उनका 50,000 नगद मिलत है, कंपनी का रूम मिला बा, और लाइट बिल, पानी, खाना, कौनो चीज क वनका हेरे के ना, सब कंपनी सुविधा दिहे बा। 50,000 उनका रोकड़ा मिलत बा, रोकड़ा। तबो बतावा, खाली 19,000 भेजत है। हाँ, अच्छा, चला कौनो बात ही नहीं ना, भेजत तो बा 19,000, 19,000 कम बा? बुढ़िया, तू ही कुल काल हयू, तू ही सिखाए हयू अपने बेटवा। 19,000 हियाँ भेजत बा, बाकी 30,000 काउ करत बा उ? अरे बाबू, कुछ ना है, वहीं बगले खोली खरीदत बा, कमरा लियत बा, 30,000 गपत कई के। अच्छा, के तोहका बताइस ई? कहूँ से हम जानत हई माई, कहूँ से पता पाए, बस ये इतना जान ले, हमरे साथे उ गद्दारी करत बा। सुना बूढ़ा, ज्यादा चॉय चॉय ना करा, जितना पैसा आवत बा, सारा पैसा हमरे बड़के बेटवा खाता जमा रहे, और खाए पिए से जवन राशन पानी बचे, ओका बेच के जितना पैसा होए, उहो इन्हीं सबके खाता जमा होए। ये दादा, हम तो ई कहत हई, जब वैसा बेईमानी कइके हुआँ खरीद लियत हैं, त हियाँ लइके काव करिहैं? हाँ बाबा, हाँ, एक काम करा, हियाँ के जितनी जर जमीन बाटे, ओका हमरे सबके नाव लिख दिया। हाँ, ई काव कहत हा ससुरऊ? चली खेती बारी कुल तोहरे नाव लिखी दी, तब के बुढ़ापा लात मार के खदियर दिया। अरे नाही बाबू, हमरे ऊपर विश्वास नाई न तुहका, हमरे सब तोहार सेवा करब ना। हाँ बाबा, हमरे सब जी जान लगाए के तोहार दोनों जने के सेवा करब। ए अम्मा, उनके दोनों जने जब हुआँ कुल बनवाए लियत हैं खरीद खरीद, तब हियाँ के घर दुआर खेती बारी हमरे सबके नाव लिख दिया। काव कहत हा बूढ़ा? हम तो कहत ही चला लिख दिया जाए, आखिर अपना बेटवा पतोह त हुए। हाँ बुढ़ऊ, पगलाए गवा है, दुई बेटवा यहाँ तो दोनों के दिया बा कि एक के दे दिया बा? हम नाय, तू पगलाए गए हो बूढ़ा। जब ऊ ससुर बेईमानी करत बा, अपनी ताई हुआँ खोली खरीदत बा, पैसा चोरुआ के धरत बा, तो अपने सब बड़के के बारे में न सोचा जाए? एकदम सही कहा बाबा, एकदम सही। ए अम्मा, ज्यादा सोचा विचारा ना, जौन घर दुआर खेती बारी बा, कुल हमरे दोनों जने के नाव करा, और तोहरे दोनों जने के सेवा हमरे जिम्मा बा। ए बुढ़िया, ज्यादा सोच ना, चल लिख दिया जाए। चला बुढ़ऊ, जब यह कहत हा, चला हमहू अंगूठा लगाई दी। काव करक बा हमका? बोला बुढ़ौती में जवन हुए तवन तू ही झेल्या। अरे बूढ़ा, टेंशन ना लिया, बेटउए पतोहिए सेवा करिहैं अपने सबके। हाँ बाबा, चला कुल हमरे सबके नाव कइ दिया, हमरे सब सेवा करब आप दोनों जने का। चला फिर, चला वकील खिया, चला लिखी दी। चला मालकिन, अब तउ पूरी खेती बारी, पूरा घर दुआर अपने दोनों जनी के नाव होइगा, अब कउनो टेंशन नाहीं। हाँ, ऊपर से जितनी पैसा आवत बा बहिरे, उहो खाता में जमा होई गे बा। अब तउ जान लिया एकदम ऐसे ऐश में जिंदगी बीते। सही कहियो मालकिन। ई, केकर फोन आइगा? हेलो, अरे हाँ देवर जी। हाँ भौजी प्रणाम, और हाल चाल सब बढ़िया बा? अम्मा बाबू ठीक हैं? हाँ हाँ देवर जी, सब ठीक है। अच्छा भौजी, हमरे सब गाड़ी बैठ गए रहन परसवे, आज पहुँचे वाला है। खाना वाना बनाए लिहू तीन चीज सही करी। अरे मोरी मैया हो, हमार देवरवा तो आजै आइगा। अरे का भा रे मोटकी, का भा, केकर फोन रहा? अरे हे अम्मा, छोटकनू फोन किहे रहे, आवत है, अबे पहुँचइन वाला है। एनहू ससुर का तुरंते छरछरी पकड़ लिहिस, चला आई। पाए लागी दादा, माई प्रणाम। खुश रहा भैया। जिया नीके रहा हमार लाल। अरे छोटका, इतनी जल्दी काहे तैं चला? अरे भैया, आज 5 साल हमका होइगा बम्बई गए, त का पाँचों साल मा घरे दुआरे न आई? माई के मोहाई गए रहन, माई दादा का अपन चला आयन देखे। अब कोहो दादा, ई बतावा, हर महीनवा हम पैसवा भेजत रहन, त तू घरा वरा काहे ना बनवाया राजू? हमसे त कहत रहा घरा बनवावत हई। का रे माई, 15 लाख रुपया हम भेज चुकेन। हम तो सोचेन चली घर वर हमार बढ़िया टनटनउआ बन गा होए, आ हियाँ आइके देखत हई त कुछ भवई नाई ना। काउ किहा तोनन 15 लाख रुपया? देख लिया दादा, 15 लाख रुपया के हिसाब लियत हैं। कब ये भेजे रहे 15 लाख रुपया? कैसन 15 लाख कहत हा हो? अरे भैया, हर महीनवा भेजत रहन पैसवा कुल तनखैया, एक दाईं 1.5 लाख भेजे रहन, हर महीना के तनख्वाह भेजत रहन, और कहत हा 15 लाख। अरे त खर्चा ना हियाँ होइ जाती रही, दादा बीमार रहे, हरदम माई बीमार रहत रही, सबके दवाई पानी में सब पैसा खर्च होइ जावा करत रहा। मने 15 लाख रुपया सबके तू सुई दवाई कराई रहे। हमरे बाती के ना विश्वास बा, दादा से पूछ लिया। बतावा दादा। हाँ भैया, कराए त रहबे किहिस दवाइया। दादा किडनी खराब होइ गए रही, माई का फेफड़ा खराब होइ गए रहा। सबके सुई दवाई करावत करावत एको पैसा बचा? चला ठीक बा भैया, कौनो बात ही नाहीं ना, खर्चा होइ गए, खर्चा होइ गए। अब हमहू बम्बई वम्बई ना जाब, अब यहीं हमहू चलत हई, खेती बाड़ी करब, यहीं घरे रहब। कौने घरे रहबा? घरा दुआरवा कुल तो माई दादा हमरे नाव लिख देहे हैं। ओहो दादा, हमरे सब एक एक पैसा बचाए बचाए कुल पैसा तोहरे सबके लगे भेजन, आ तू सब जने हमार पैसा गायब करवाए दिहा, ऊपर से हमार खेती बाड़ी हमार हिस्सा तू इनका लिख दिहा। अरे तू सब जने माई बाप नाहीं, कसाई हुआ कसाई। हमार सारी कमाई जपत कइ लियत गया, ऊपर से हमार हिस्सा जपत कइ लिहा। चल रे दखिनाही, चल, भगवान हमका हाथ गोड़ देहे हैं, हमरे ताकत ब्या, हम तहिका कमाई के खवाई लियब, लेके रहा ये हिस्सा आपन। अरे भैया, कहाँ जात है? लौटि आवा भैया। अब का दौरी है, बूढ़ा जाए दिया। अरे मोरी माई रे, अरे बुढ़िया बचाओ। अरे मोरी माई हो, बाबा का होइगा? अरे भैया बचाओ, बचा ले भैया, अरे राम हो। हेलो, मिश्रा डॉक्टर बोलत है? हाँ भैया, अरे चला आवा तिनची हमरे घरा, हमरे दादा के तबीयत बहुत जोर खराब बा। हाँ भैया बतावा, केका का भा बा? डॉक्टर साहब, देखा हमरे दादा के नहीं का जनी का होइगा, अचानक माई से झटका ऐसे आए गवा, कुछ पता ना चलती बा का भा, तंची बढ़िया से चेक करके बतावा तो। का भा डॉक्टर साहब? सुना भैया, इनके बड़ी भयंकर बीमारी होइ गए बा, ब्लड कैंसर होइ गए बा इनके, ब्लड कैंसर। 8-10 लाख रुपया लगउबा तब कहूँ जाके ये ठीक होइहैं। बाकी भैया हम चलत हई, तोका इलाज करावे के होए तो हमरे लगे चला आया, ले चल के भर्ती करवाई दी। बतावा ले, यतनी रुपया के दवाई करावत करावत तो हम कंगाल होइ जाब। जात हई मेडिकल से ले आउब दर्द वर्द के दवाई, माई दादा कइ दिया वहीं मड़ई पर अइहैं, आपन वहीं बनइहैं खइहैं। वैसे ज्यादा दिन तक जीहैं ना, का करे रुपया फूकी अन्ना से। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, यही दशा पर लाई के हमरे सबका हियाँ बहाइगा। अरे बुढ़ऊ, सब तोहरे कीन करतब हुए। कहती रहन ना लिखावा करे नउआ कुल, मुला कुली लिखी दिहा। अब चला भुआगा। हमरे साथे बुरा तो बहुत किहे यहाँ दोनों जने, मुला महतारी बाप हुआ, हमसे देखि ना जात बा तोहरे सबका दुख। लावा मालकिन आपन हार वार दई दिया, वह बेच के चली इनके सबका दवाई पाती कराई। देखे बहिनी भैया, जस दशा हमरे सबके भा बा, वस दशा तू। देखे भैया बहिनी, हमरे सबके कवन दशा हुआ थी ब्या, तो ऐसा काम ना करे तोहरे सब की तोहरे सबका यह दशा हुए।